बड़े नसीब वाले हैं, बड़े नसीब वाले हैं, तीन हमारे साले हैं। एक केला खेती करत है और दूजा ठोंकत कांटी। एक केला खेती करत है, दूजा ठोंकत कांटी, और छोटका इधर का उधर करे, छाँटत बीनत पाती। कि छाँटत बीनत पाती, संग संग कुछ प्रेम प्रसंग की बात। और अपनी पाती कभी न लिखे, करत दूरभाष से बात। तो वैसे बड़की सरहज हमरो बड़ा नीमन लागे, और रंग पोती करें श्रृंगार 16 जब, विश्व सुंदरी भी डाहत भागें। तो सुतत हैं सैया संग मन भैया संग दिल्ली, और दिल्ली से जब भैया आवें खोलत किवाड़ के किल्ली। कि खोलत किवाड़ के किल्ली, संग संग हाँक लगावें, और बहना आए दरवाजा जब कुछ उपहार थमावें। कि मिलत नयन भैया संग याद आ गइल बचपन के, राखी माठी लुका छिपी खेल भगवान बनावे रहे सदा। कि सैया भैया बहना के मेल, भैया सैया के साथ साथ त्रिवेणी के भी लोग पूछी, और हँसी ठिठोली संग संग गाली भर भर ठूसी। ससुरारी तबे शोभे जब कुछ लोग देवें गाली, और साला साली सरहज संग सदा बना रहे हरियाली। ई भैया कविता लिखिन हैं त्रिवेणी कुशवाहा जी, उनके ई रचना आय। तो बहुत बहुत धन्यवाद, और आपो लोगन का बहुत बहुत धन्यवाद जौन ई कविता अंत तक सुन्यो, तब एके राइटर के नाम जान पायो। तो बहुत बहुत धन्यवाद आपका ई कविता सुने के लिए। हर हर महादेव।